अरे हे माई, कैसन बना बा खनवा बताओ तो। आज जतना खनवा बना बा ना, सब हमही बनाए ही। अरे वाह, बहुत नीक खाना बना बा ददई, बहुत नीक। अरे बिटिया, तू तो बहुत बढ़िया खाना बनौबे करत हो। अरे जाओ माई, तू तो हमरे बूढ़ा मुँह की बात छीन लिहू। ऐसे उनहू कहा थिन कि तू तो बहुत बढ़िया खाना बनावत ददई। अरे का बताई बहिनी बाबू भैया लोग, ई तो जवन खराब खाना बनाए बाय ना कि कुछ कहा जाए ना। अब एका कुछ कह दी तो ई झोरा उठाए और ससुरारी चला जाए। और जानत है ई अंदर जात बा एको खाना? अंदर ना जात बा, एका जबरदस्ती मुँह में धई के पानी पी पी सब अंदर भेजत है बस। अरे हे माई, का होइगा दादा, का सोचत है, ऐसे इतनी सोच में पड़ गए हैं? अरे कुछु ना बिटिया, कुछु ना सोचत ही। तोहार खनवा इतना नीक रहा ना, खाए के मना खुश होइ गया, ये मना मन में सोचत रहन है। अरे हे भैया बहिनी, ऐसे नीक तो हमार पतोहिए खाना बनाए दियत ददई, लेकिन अब काव करी, बिटिया हुए तो कुछ ना कुछ तो तारीफ करही के पड़े। जाओ माई, ई कमन खाना बनाए हो ददई, ई हमें एक पैसा के नीक नाय लागत बाय, ई कानी कैसन लागत बाय। अरे हे कलुआ हैया काटे, एक तो दिन भर घूम घूम खूब भरत है, और इतना मेहनत से बनाएन, और तैके कहत है नीकौ नाय ना है। अरे हे बच्ची, काहे कलुआ के ऊपर भड़कती है? थोड़ी खनवा नवा बनावा करा, थोड़ी ध्यान वान दई के बनावा करा। देखा, ई चौरा सब कच्चा ही बाय। अरे जाओ माई, तुहूँ अस बात करत हो। अरे हमें खाना ना बनावे पड़े, वही टाइम हुआ सिया भाग के आयन है, ताकि कौनो काम ना करे पड़े। और तू तैके अस कहत यहाँ। और हियाँ आयन ना तो बूढ़ा से केतना झगड़ा कइके आई, एकत हमही जानी थी। हमार बूढ़ा हमें पठवत नाय रही, जानियो कि नाय माई? अरे बाप रे बाप, ई देखा भला ले हमार बड़की जिज्जी, ये तो अपने बूढ़ा से लड़के आया है हियाँ अपने सबका परेशान करे। अरे बहिनी, अपने सब हियाँ नाय रहा गा ना, तब भाई महतारी बिटिया देखत यहाँ एकदम कैसे बतियात यहाँ। अरे हे हमार बड़की जिज्जी, चला अपनो सब चली तो। अरे रुका ललका बहिनी रुका, अरे एकता ना, अरे देख लिया जाए तनी से हियाँ काव काव होत बाय। अरे हे माई, हे माई, ई जौन अपने हियाँ चौरा आय, कौन वाला चाउर आय ददई? अरे जाओ बच्ची, तू ना जनतू, ई बासमती चाउर आय, बासमती जेका कहा थिन। अरे हे अम्मा, जब हम जाए लागब अपने खिया ना, यही मा से का काथी ना का 2 कुंटल हमहू चौरा लदाए दिहू। एकर भतवा तो बहुत नीक लागत, मीठ मीठ, पातर पातर, लंबा लंबा भात है। अम्मा हमें लदाए दिहू तो। अरे हो देखा, इनके महारानी के बतिया सुन लिया। हियाँ चौरा लइके जइहें, बताओ, हियाँ से लाद के लइके जइहें। इनके हियाँ खाए के लाला पड़ जाबाए, लाला। अरे जाओ बड़की जिज्जी, अब अपनी सबकी खान सबके खिया थोड़ी ना सब कुछ रहे। अब अपने बासमती चावल बोएगा तो अपने खिया है, उनके खिया ना बोए हुए, ना हुए। अरे हे बच्ची, अब की चिंता ना करियो, अब की सरसैया 2 बीघा अपने बोआ रहा और बढ़िया सरसों लाग गई रही जानू, और बढ़िया सरसों भई बाय, सरसों लइ लिहू 2-2.5 कुंटल, और गोहूँ वोहूँ लइ लिहू जवन कमी हुए, जायू गेदहारे लगायू और कथिन गोहूँ पिसाई पूरी छान छान वही तेले में खायू, जवन सरसों दिया वही पेराय लिहू। हाँ, हाँ, दिहू, देखी त कैसन दिया थियू। अरे, एक्को चीज अगर छुई लिहू ना बिना पूछे, तार हथवा हम तूर दियब। अरे हे माई, जब हम ना आए रहन तोहरे लगा, जब फोनवा लगाई, तो कहत रहू हमें कुछ दिए सवाली, यहाँ सामान उमान कुछ दिए कहत रहू, कहाँ बाय उ सामानवा? अरे, हमें आई 4 महीना होइगा और तोहार सामान के कुछ अता ही पता नाई ना, कानी कहाँ गाड़ के रखे यहाँ। अरे, जौन सामानवा दिए कहत रहू, वही कहत है। अरे जाओ बच्ची, कैसन तुमका दई दी बताओ? अरे जौन उ तीनों पतोहिया है ना, ऐसे मुँहक लगा हरदम बैठी रहा थी, ये शंका में कि कहूँ अपने बिटियावा कुछ दई न दिए। अब गुस्से हमरे लागत है, यक्का उच्छिन कहूँ जाती ना हमें छोड़ के, ये शंका उन्हन का हरदम मार जा रहा है। अरे जाओ माई, तू अपने पतोह के इतना डरात हो? अरे सबके महतारी यहाँ अपने बिटिया के धन दौलत, जमीन जायदाद सब कुछ दई दिया थिन, और तू अपने पतोह डर के मारे का कथिन हमें कुछ दिया बई ना करबू? अरे बच्ची, डराइत नाय जानियो कि नाय, लेकिन ई जौन चार ठी गहनवा हरवा रखे है ना, यही के लालच कुल हमार सेवा पतिया करत है। अगर तुमका दई दिए वो जान जइहें उन्हन तो एको सेवा पाती करिहें ना जानियो कि नाय, वही के लालच उन्हन हरदम लाग रहा थिन, अम्मा अम्मा करे रहा थिन। अरे हे बहिनी ललका दखिना हो, ई का सुनत है दादा? ये कुल गहनवा आपन अपने बिटियावा के दे दई है, सिर्फ ओका अपने सबका रखे हैं ललचियावत ताई, वैसे बतावत ताकि अपने सब इनके सेवा पाती करा जाए। अरे जाओ बड़की जिज्जी, तू तो एकदम सही कहत हा। हमहू वही का कहतीन हरवा के चक्कर में ई बुढ़िया के आगे पीछे लाग रहत रहन है। जाओ। अरे हाँ माई, तैं सही कहत है, तोहरे लगे गहनवा और पैसा वैसा कुछ रहे चाही, ताकि वही लालच में तीनों भौजी ना का कहथिन तोहार सेवा पाती करें। अरे हे हमार बड़की जीजी, डरौ ना, एकर मतलब अबहीं बुढ़िया कुल गहनवा रखे बाय, अपने बिटियावा के नाय देहे बाय। अरे हे बिटिया, यही ताई सब गहनवा रखे है जान्यो, और तोहरी ताई, तोहरी ताई तो अलग से गढ़ाए है, अलग से गहना। अरे एक दिन सोचत रहन कि दइ दी, दइ दी तोहन का, लेकिन उन्हन तो कहूँ डलबई नाय करतीन, यस जुअर रिस लागत का बताई। अब हाँ, यही ताई डराई थी, कहूँ उन्हन देख लेन ना, जवन करकस मचइहैं, का बताई। अब चार दिन के ताई बच्ची तू आवत हो हियाँ, और ये सोची थी हम कि करकस ना हुए। अरे हे माई, आज तो बढ़िया मौका बा, एकदम चकाचक का मौका बा। और भौजी लोग हइयो ना आहिन, लाओ दइ दिया गहनवा, हम जल्दी से बगिया में धई के बंद कइ ली। आय, नाई ना तीनों मिली, अरे कहाँ गईन बच्ची तीनों? अरे अम्मा, हंसिया और झौली लइके वही ओरिया के निकरी न खेतवा को ओरिया, अब पता नाय कहाँ गईन ही, लेकिन ई बाय घरा नाय हैं। हाँ, हाँ, नानी, माई सही कहतिया है, वही ओरिया सब झौली लइके गईन ही, हमहू देखेन है। तब तो बहुत सही मौका बाय भैया, जाई लाई जल्दी से दई दी। अरे हे माई, हे माई, बटवा तनी सौर दे तो, बहुत तेज से भूख लाग बा, अबहीं पेटवा चुरियान ना है दादा। अरे भक, हइया काटे कलुआ, ये भात खाए खाए पेट हाड़ी इसके बहिरे ढलकाए जात बा, रोटी रोटी तो खाते ना है। अरे जाओ माई, अरे नानी घरा तो खाए दियो पेट भर के हमका, साथ मार के जवन मिला बाय खाए लियो हुए। अरे हे हमार बड़की जिज्जी, देखियो बढ़िया के तन मन तन मन गैलावे चिजिया। अरे यही रहा जे अब्बा ये बुढ़ंचा का ना आज रंगे हाथ पकड़ा जाए हमार बड़की जिज्जी, सुन लियो। अरे हे बच्ची, गहनवा तो हम ले आयन, लेकिन तनिका ध्यान से यहर वहर लखे रहो, नाही तो कहूँ नगिनिया आ जइहैं तो मरिहैं धज्जी उड़ जाए। अरे जाओ माई, इतना ना डराओ, अबहीं केहू आई है ना, देर लागे उनके सबका आवे में। या ये सोने खार बाग, या ही लइ लिया। हे देखो बहिनी ललका दखिना हव, कैसे नी बुढ़िया अपने बिटियावा के सोने खरवा दिया तो ब्याह ददई। हाँ बड़की जिज्जी, जवन तू देखत यहाँ हुआ हमरवा अखिया देखत ब्याह ददई। अरे हे बिटिया, लिया जा एका जल्दी से चहुआ के रख लिया, और एका बहुत संभार के रखियो, ई जान लिया तोहरे महतारी के निशानी आए दादा। अरे हाँ माई, लाओ त जल्दी दे, हम जाई धई ली। चंदिया सेटा ना बनवायु अम्मा, वहू बनवाए होती तो दे देती हूँ। अरे जाओ बिटिया, तू तो बड़ी ललचही निकरियो, यतना दियत है दादा कम बाई। अरे हे हमार बड़की जिज्जी, हियाँ खड़ी होई के तमाशा ना देखो, चलो जल्दी से, नाही बुढ़िया कुल नंबर नंबर से पकड़ाई दे दादा। अरे दखिना बहिनी, तू एकदम सही कहत यहाँ, चलो चलो। अरे ए बुढ़िया, ई जवन हरवा दियत है तै अपने बिटिया का ना, तो जान ले ठीक ना आई ना, अब्बे भद्रा उतार लिया तोहार, जानियो कि ना? अरे बाप रे बाप, ई नगिनिये कौनी वहाँ से पहुँच गई ददई। अरे जाओ दादा, आर ही ज्यादा जिंदगी हम तोहार सेवा करेन और सब सामान उठाए तो अपने बिटिया के दे दिए दिया है। अरे मोटकी, कवन सामान आए? कवन सामान? हम तो केहू कुछ नाई दिया खई। अरे बुढ़ंचा, यतना पाठ जाए दूसरे के पढ़ायु, जानियो कि नाय? हथवा में हरवा लइके खड़ी आ, जानत या हमरे सब अंधी है, अंधी देखाबे नाय करत हमरे सब का आए। अरे जाओ, ई हरवा हमार थोड़ी ना आए, ई तो हमरे बिटियावा का आए, बिटियावा का आए। ओकर दुल्हवा कमाई के ना ओकर देहे रहा, तो उ कहिस अम्मा, अम्मा देख लियो, हमार आदमी हार देहे हैं, हार। अरे वाह रे बुढ़िया, ई जवन तू करत यहाँ ना, एका कहि के हम छोड़ देहे है, जानियो कि नाय? गजब बुढ़िया तो आँखी में धूर झोंकत है। बताओ, हमरे सब अपने आँखी से देखा नहीं तैका लाग दिया तो, और इनके आदमी कहत यहाँ है। अरे इनके आदमी एक ठी चांदी के अंगूठी ले लिए तो बहुत बड़ी बात बा। और तू कहत यहाँ सोने क हार दई है दादा, हार दे दई है, हाँ, इनका। अरे हे भतार काटिन, तोन्हन अब हद से ज्यादा बोलत है, जाने कि नाय? अरे दियब हमार अपने बिटिया के दियब, तोन्हन काव कइ लेबी बताओ, काव कइ लेबी तोन्हन हमार? अरे वाह बुढ़ंचा देवी, अरे जब अपने बिटिया तू दियत यहाँ ना तो हमरो सबका दियो, हमरो सबका, जानियो कि नाय? अरे हम जानी थी, तोहरे तीनों जनी के हमरे बिटिया से कुछ ज्यादा ही जलन है, ज्यादा ही जलन है। देख नाय सपरती तू हमरे बिटिया का। हाँ, हाँ, अब सर से पानी ऊपर चला गवा है। और तीनों जनी हियाँ हमरे आँखी के सामने निकल लियो, तीनों जनी कुछ न मिले, कुछ। अरे बुढ़िया, तै सीधा से ना देबी अगर हमरे सबका ना, तो हमें मालूम बा, जब सीधी घी से अंगुली घी ना निकरे ना, तो अंगुली टेढ़ करे के चाही, टेढ़ कइ के घी निकारे के चाही। अरे ए मोटकी हाथी गजानंदनऊ, मोटकी घौलरऊ, ई हमार आय, हमार, हमार धन आय का, हम जवन मर्जी तवन करब, तोहरे सबका अधिकार नाय नाय पाई। जा, जेका पुलिस दरोगा बुलावे क होए बुलाए लिहू। अरे जाओ बड़की जिज्जी, काहे तुरंते लड़े लागे दादा? अरे शांति कुछ रखे हो तू, शांति से जा, अब जवन मिलैया रहा हुवो न मिले। अरे न उससे न मिले, ना चाही हमें बुढ़िया के धन, जानियो कि ना बहिनी?